ए झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई, कहाँ? अरे कहूँ ना दीदी, ऐसे बस घूमत रहेन रोडवा पर। धनवा लाग है ना, हम कहे जाई धनवा देखि आई। जियरा बड़ा दुखी है, का बताई। वह हाल अपना है, तू दुखी है और हमरे पितकवा पर लाग है। अतना जीव कचान है, मना कहत है खेतन सिवाने बैठी है, घर का जाई ना। अरे का होइगा तोहरे? हमरे त एक ठी ननद आए बा, बड़ा जीव का कालिनी आइ गए बहिनी, का बताई। आज 5-6 रोज होइगा, पहिले से आइ के बैठिया, कुछ न कुछ टिटिम्मा लगाए रही। ए भौजी, ये का बनाई द खाइ ली, ए भौजी, वो का बनाई द। हम तुहें कसम से बतावत यही, दिन भर में 10 चक्कर हम्मे चूल्हा जलावे के परत है। गैस चुकी है, उनका निमहुर काटू कही थी गैस भराई दियो, लेकिन बिल्कुल ना सुनत। कहता भाई राखी खर्चा पार करी, जब रुपया बचे तब भरइबे, ना, ना भरइबे। ए बहिनी, एक दुखिया दुखिया के दुख समझत है। मने तोहरा ननदिया आए हैं? और का, आए हैं भतार काटो, 10 दिन होइगा हमरे आए। काम तो ये छोड़ के बैठा है घर पर, 10 दिन से काम छोड़े बैठा है, हैं? और का बताई, नरेगा काम जनती नहीं, बार बरसात में नाय चलत, बजारी काम छोड़े है। जौन दिन भर कमाए के लावत वह खावा जात है, साग सब्जी बिना त चलत ही ना है बहिनी। पानी कुल भरि गा त रोई ननुआ बोए रहन कुल बेकार ही होइगा। आए बाटी दिन भर त नखड़ा बगरिए, तोरे घरे ई ना बनत, तोरे घरे ऊ ना बनत, तोरे घरे ऊ ना बनत। अब अगर बनाई उडारी हम, तब हमा कमी काढ़ के फिर से छौंके बैठ जइहैं। तेल मसाला का फ्री के आवत है, अपने घरे चाहे नून रोटी खाएं, लेकिन हमरे हियाँ अइहैं, तब नक्शा बघरिहैं। बहुत दिमाग खराब होत है। काम धाम कुल छोड़े बैठा हैं, ना जनाता जब भैवा कमाता नाई ना, तो कहाँ से खर्चा चलावे भौजैया? आ जानियो दीदी, एक बात और है कि अगर बहिनी के मुँहे से निकरे भयउ तुरंते उठाए लेइहैं कि लाओ बनाए के लाओ, लाओ बनाए के लाओ, लाओ बनाए के लाओ। आखिर एक बात बताओ, कौनो पागल गे गली ही हम सब? अपने हिसाब बजट से चलइबे, महीना भर के राशन 10 दिन में खवइबे हो, हैं? तू तो खवाए देबे 4 दिन, ओकरे बाद कहबे कि हम तो अतरा मंगाए रहन, का होइगा? बेवकूफ हम ही, ना कई के देव तो भौजैया दुश्मनी, और अगर करो तो घर का बजट बिगड़ जाए। वह बात है ना, जौन दुखा तोहरे वह दुखा हमरे। हमरे त ठी बेटवा परदेस कमात है, 2 महीना होइगा, ओके तबीयत ना ठीक रही, टाइफाइड भरा, कुल रुपया अपन बीमारी में लगाए दिस, भर्ती रहा। अरे भगवान, लड़िकवा हमार बचाए देहे, ठीक कई देहे, रुपयवा मिले ना मिले, नून रोटी खाए लेब, कैसे गुजारा कर लेब, गहुआ त घर में है। और ये 1 रुपया कमाई ना के यहाँ, कहूँ एहरी घूमत, कहूँ ओहरी। कहत रहे, अब की काम शुरू है नरेगा का, तो हमहू कारड बनवाइबे। कारड ना ये, उ बनवाइए, जैसे खेते में कोन गोड़ देत है, बुखार आ जात, उ भला नरेगा में काम कैले। बस वही के मारा तो हम निकरि पारेन कि ना घरा में देखिहैं, ना दर्द उठे पेटवा में कि या भौजी यह खाए के जीव है, या भौजी वह खाए के जीव। आलू के भुजिया और रोटी बनाए के चली आएन। हम कहेन अब्बे आई थी त परसित खवाई थी। अब जाबे हम 10-11 बजे और जोरते कहि देब अब देर होइ गया है, यह खाई ले जाओ, मन ना कहत। खेते सिवाने जंगले बगिया टहरत ही रही थी, घर मा ना जाए। कौनो मेर 2 दिन और कटे। अब तौ रखिया आइन गया है, अब रखिया के बदिया चली जाए तौ जाना। हमहू एक्कौ सिकंड घर मा नाय रहा चाहे, हमहू का बहाना मारेन, हम कहेन देखा बे बनाए नाही, अउबे त बनइबे आलू भाटा उबाल के धइ आएन, चार ठो भाटा लाग रहा घरा के पिछवारवा, उबाल के धइ आएन, जाबे भरता रोटी बनाए देबे, संझक बनाए देब दाल चाउर, अब कहि देब यह खा। अब हम कहेन कि दीदी हमका ना डॉक्टर बताए है घूमे का, हम घूम के तनिक आई थी तब बनउबे, कहीं जा जा। अब्बे काल लौकी के पकौड़ी बनाएन, पारौ पियाजी कै, ओकरे पहिले बैगन कै, कहूँ पकौड़ी, कहूँ फरा, कहूँ बरा, कहूँ कुछु। ए बहिनी, कुल मा तेल नाय लागत। और जानथू, दाल चाउर अतरा, चाउर और आटा अतरा नाय महंग है, जेतना दाल, तेल, ई सब महंग है, चाह पत्ती। अब 20 चक्कर त चाह पिया थी। अरे मारा खइया भै दूध चाही में लागत, चीनी चाह पत्ती का त बात छोड़ा। हमरे 6 लीटर दूध दूनौ गाई का डेयरी पर जात रहा। जब से आए बाटी, कहा थे कुछ का दही माठा बना दे बहिनी खाए लें, कुछ चाहे में पर जाए, केवल एक गाई का दूध 3 लीटर राम और राम जाए रहा। यह दूधे से घर का खर्चा चलत यह है। का बताई बहिनी तोका, का का बीतत है। अब आए बाटी कुछ पता नाय ना, कहूँ लड़ झगड़ के आए होइहें त महीना डेढ़ महीना ना जइहें। राखी के त बात छोड़ दा। हाँ, यह बात, यह। सुने में आए रहा कि तोहरे नंद के पटत नाय, हमरे तो खैर चली जइहें। काहे से नंदोयो हमरे अपने बहिन का आवत है बगलिया गउँवा में छोड़े, तो लइके चले जइहें। हमें फोन किहे रहे कि अपने बहिनी का ससुरे में पहुँचउबे और इनका लइके जाबे। और जानी बहिनी काहे एतरा दिन से आए परी हैं, काहे से इनका नंद आए हैं, हुआँ उनका के बनवे खवावे। तो ये भौजैया पागल ही, हमहू सोचे ही राखी वाले दिन सबेरन पूड़ी सब्जी, दाल चाउर बनाए के चली जाब। और जब जान लेबे आज जइहें तब तो लौटब। और जब जान लेबे चार छह रोज बाद जइहें, तो अपना भाई बहिन भूंजे खाएं। आइब ना एक आध हफ्ता हम हो। भय होए लड़ाई, हमें नाय पता लागत, हमें नाय कानो कान पता चले देती बूढ़ा। जानत ही ना कि बिटिवा के हमरे कहूँ ताना ना मार दे भौजैया, यही लिए अब पता लगावे के परे कौनो मेर। खैर खुश देखात ही, कौनो नाराज नाई है, फोन फान त आवत जात है। जब फोनवा फनवा नाई आवत ना, मुँह लटका रहत, तब जानी थी कि लड़ाई कइ के आया। होए से हमहू जात, हमार भाई आवत है राखी वाले दिने परदेस से। हमहू बूढ़ा से कहि दे, सबेरे खाब बनाई के चली जाब। आ हुआँ से फोन कइ के अपने इनसे पता कइ लेब गई कि नाय। तो जौन कहत यह ना, यह हमहू करबै। आउब ना एक आध हफ्ता, जब चूल्हा बारे के परे ना, अपने भाग खड़ी होइहैं। ए बहिनी, कहै के ना चाही, पहिले तो बहुत तपी रहत गई, अब बड़ी नरम बन के देखावत। तो जियरा में उतरती ना, चाहे नरम बने चाहे गरम, एक बार जब रिश्तवा खराब कइ लिहियो तो कइ लिहियो। अच्छा रही बात, चला एक बार का हम सब भुलाए भी देई थी हर बात का, लेकिन आए के जौन नखरवा बघारत वो आका के झेले। और रखिया पर पता है कहती रही, भैया हो 1700 के साड़ी देखे ही दीपक हियाँ, वहीं से ले आबे। जानियो, यह डिमांड है। ई ना सोचती कि एक्को रुपया घर मा है कि ना है। मांग के राखी बंधौनी लियत, 500 नगद लेबे और 1700 के साड़ी लेबे। और 1 किलो मीठा लावे में इनके नानी महतारी दूनों मर जात ही। समझियो, एक पौआ मिठाई लइहैं। अरे बहिनी, ना पूछा, तोरे तक पौआ मिठाई, हमरे हियाँ एक पौआ जलेबी लइके आवत ही राखी बांध। हम शरम के मारा धंस मरी, जलेबी खवाए कहूँ राखी बांधी जात है। और मांगे का चीज मांगत ही, तब की कहीं कहीं कि हमका काने का छोट छोट बाली बनवाए दे। तब बूढ़ा कहीं ऐसा है, तू जाए फलाने जौन 1000, 2000, 3000 देखो दई दे, और हम और घाल के बनवाए देबे। तो नान नान बाली इनके बनी ही 5000 के, तो जौने में 2500 ये देहे रहे। और अब के कहा थी कि हमरे नाकी के कील बनवाए दे और टिकुली सोने के। अरे बहिनी, बड़ी मंगतिनिया है, तने तो हमरे नीक ही सड़िए तक का है, तोहरे तक लगाए 5000 का बजट, अब कमाओ छूटे कैसे करबू? तब के हम्मे नाई बोले खे, तब के कुल रुपया लाए हम्मे देहे रहे वह महीना के, तो हम मजबूर रहेन, जवन ये कहे तवन दई देहन। 10,000 से ज्यादा के काम ये कमान रहे नरेगा और हुआँ के मिलाए के बाजारी के, तो दई देहे रहन। अब के हम नाय मजबूर रही। 3 महीना होइगा छदाम नाय लाइ के धरे हैं, एक टका नाय, जानी ती एकर नवा। काव ये हमसे मगिहैं? अब के अपना जौन धरे होइहैं, तवन अपने दीदी का लदाए देइहैं टरक भर। अनाजो पानी लइ जाए कहत रही, कही जवन चाउर बनत है, ई चाउर बड़ा नीक है, हमें एक बोरिया दइ दे। हमहू अब सोच लेन, अगली बार से अइहैं त किन किन बनाए के खवइबे इनका, जौना मांगे ना। सही आटै, नीक नीक चीज सामने देखाइबे न करा। हमरे हियाँ मुँह फाड़ा थी, जवन नीक देख लेत। हम तो एक दो बार सीख गए सबक, अब हम्मे जरूरत ही नाय बा। चली बहिनी, बड़ा घाम होइगा, हैं, फिर मिलब तब बतइबे। और का बहिनी, एक दुखिया दुखिया के दुख समझत है। जवन तोहरे ऊपर बीता थी, वह हमरो बीता थी। जाई, अपने तो भुखिया लागत, अपने न लागे तो 2-3 बजे तक बनाई, सही बतावत है। ये बहिनी, पेटवा पापी है, बिना खाए नाय रहत। अब अपने उतात इंतजाम करत, लड़िकवे कलहर जात तो लड़िकवन बिना बनाई ना, हम इनका सिया की ले आई। आ ए बहिनी लोग है, तोहरे सबके नंद कै दिन पहिले आया, का मांगत ही और कै दिन बाद जइहैं, कमेंट में जरूर बतावत जाए।